कहत ही विनय। बतावा। जानत हा भाई, पहिले जब नजर से नजर मिलत रही, प्यार होत रहा। और अब के जमाना मा आई फ्लू होइ जात है, आँखी से कीचड़ आवत है। सही कहत हा यार। वैसे तू काहे चश्मा लगाए हो? हमका यार तनिक यार दिक्कत ई है कि देखात है कम। अच्छा, चश्मा ठीक है यार, हम सोचे तोहरे आई फ्लू होइ गया है। नहीं यार, तुम वह फालतू वाली बात, हमरे आई फ्लू होए सकत है का? नहीं यार। का तो यार देखा, असल में पढ़ाई वढ़ाई की वजह से ना देखात है कम, तो यही बरे एका लगवाए ही चश्मा। अच्छा। तो तोका बिना चश्मा के तनको नहीं दिखात? नहीं यार, देखात होत तो। अच्छा तू बतावा। बिल्कुल। का हमरे शौक लागी है एका लगावे के? नहीं यार, शौक नहीं। तो तनको फिर? ना। नहीं यार। ई पेड़ देखत हा? आओ यार, नीमी के अटे। अच्छा, ऊपर का है? आसमान है। और ऊपर का, ऊपर एक घर दिखता है? कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा।